दीदी। का हुआ छोटका? तोरे नंद के विदाई होता है, कैसन सोई हऊ? तो का करी, नंद के विदाई होता, लइके चली, वहीं बैठी रही क्या? का दीदी, तोहूँ जरी जाथू। रान परोसी हऊ, जातू कहन हुई हलोरा। हलोरा। हमसे ज्यादा ता यही घरे में है तो बा, घरे वाले से ज्यादा रान परोसी की इज्जत होता है। जा तू तब। भगवान। का हमका बड़ा जुड़वाई दे हैं इनका? का अब कोनो बात भरा है? कवन बात होए, उपद्रव मचाए हैं। हम तब मनावत ही कबे चली जाई, ये घरे से हमार घर खाली हो जाई। अरे बाप रे। अरे बाप रे। जरबू का ना हू है, ननद हइन, विदाई होता। रची चला दुई आखर रोई गाई दे। काउ रोई देई? काउ हमें सुख दे हइन? बतावा। हे भगवान। हे भगवान, हे भगवान करे हऊ। जा तू उही लेके पिया, जा खड़ी होई जा, के जन पाहुर दुई चार ठे पाई जाबू। इतना दिन रहीन भौजाई के न मदद कराइन न कुछ, हड़वा टिकोर सुनते नाई रहीन, उहे मोबाइल ले ले उड़ी रहीन। जात हइन त काउ रोई, काउ कह के रोई, हैसे हैसे चलत रहीन, उठलवा मारत की ननद भई हइन। ऐसे ही आवे पूरा गाँव देखे, हम त जान के सोवत ही, जौने सब कहे कैसन तोहर भौजइये सोई बा, अम्मा उस कहे तोहर पतोहिए नाई आई हो, ऐसे चलते ही सोउब जनवाउब, जौने गौवा भर थूकई अम्मा के ऊपर। इही विदाई होई, इही सोउब। का रे मम्मी। का भा बिटिया? आज हमार विदाई होत बाटे त भौजी कैसन गाल फुलाइ के सोई बा? त सोई रहे दे, तू काहे न ताने बाटे सोचत है, एक लुगरी देवे के परे, जिन दे, तोहे हम कौनो कमी करे है का? हमरे ससुरे वाले आई हन, हैं, सब हमसे पूछत हन, कहो भौजी तोहार नाय देखात हन, कहाँ हइन, का बोली अब उन्हें सबे के? वो तो खुदे देखत हन, दुआरे बैठे हन, देखात नाइन का? और टांग पसराए के दुआरे जाए को लड़ी है नहीं, कौन सहूर है वही है? अपन जात जनवावत, जैसे माई बाप संस्कार दे हन, जवन सीख के आए बे नैहरे से, उहे ने करे। चार मनई के बीच में सोई पसरी बे भैंस है, सब ओकर लाज शरम बा एको। अरे तो समझाउबू न का, तोहार पतोह है इन्हें का समझाई? ओसे बोले के मन नाहीं कहते, तू समझावे के बात करता हूँ। भैया इन्हें फोन लगाए के वैसे कह दे, ई समझा दे, का देस रहा है, मत दे हमें कुछ, सीधे मुँह बात तो कराई। जिन दें, चला विदाई करे। जब से आई है तब से पचर पचर होत घरे में, रोज झगड़ा करे रही हमरे ही नाते। अब जात ही तबो ना सुकून से कि विदाई कई देई। आ चले जाबो तब कूदही ने डेढ़ गोड़े, वही पड़ोसिन के लइके जुड़ाथिन। जैसे वो सीखे बा अपने सास ससुर के सतावत है, वैसे ये सीखे हैं सासू नंदे में कलेज करे, न एको दिन कल से रोटी खाई दें। ऐसे हमें आने के भवा है त चंपा आई रही लेवे बिना, सड़म्फा आई लेवे बिना, ए नाई आइन, सब कहत हन तोहार भौजी काहे नाई आइन? चली जाबू तब खुश होइ जइहीं, छाती जुड़ाइ जाए। चला, हम विदाई करब ना, आवे चाहे जिन आवे। एक दिन जाके कहि दुहू, न त कहीं कहे ओही नाई हमें। काउ कहि देबे, उनकर आँख फूटी बे, घर में ना देखात विदाई होता। अरे मम्मी, जाए कहि दे, बिटियो विदाई होता टे, उठ जो, न त कहीं हमें केहू कहे रहा हम सोई गई रहे ता। ठीक बा। हाँ, मुँह फुलाए हैं तो उ तो सब है जाना ताटे, देख के हमें जरत रहथिन हमेशा ही। करे हे। का हुआ? पसरी है, तोरे लाज शरम ना लागत का? का लाज शरम लागई? अच्छा, बिटिया हमार जाता तो कम से कम आज के दिन तो जुड़ान रहतू। केथा बिना जुड़ाई, कवन ऐसन काम कइ दिए हैं? जरते रहत हूँ जिंदगी भर। और चार ठे मेहमान आए हैं, दुआरे बैठे हैं, तू यहाँ पसरी है खटिया बिछाए के, यही संस्कार दे रहन का तोहर माई बाबू? तोहरे लाज नाहीं लागत? सब देखत हो का कहे, खटिया बहुत तोड़ ना मचर मचर कइ के। हाँ, तो का भवा, के देखता? हाथी अस लद गए है, उ पटिया टूट जाए। पटिया टूट जाए, टूटे देना, हमार बापई तो देहे बा। अब घर दुआर नाई में का घर में सोवे के? केथा बिदे इहीं सोउब ना। जाओ ओकर अंगना उंगना लगाई दे, विदाई कइ दे। केथा बिन ओकर अंगना लगाई देई? पूरा हमार गहना उठाई के दे दुगो अपने बिटिया की ही खुशी में। अच्छा, गहनमा दे दे, ही बिना चरचरात हउ का? नाही चरचराब न का? आजकल देखत हउ वैसे सोना इतना महंग बा, कपारे पे चढ़ा बाटे, उठा उठा गहना कुल हमार अपने बिटिया के देत हउ, हमरे आगे पीछे के बा? का दे दी है? खाली एक उहे कानवा के झुमकवा दे दी है, ही बिना बौरा काहे दे दू झुमकवा? ओकरे लाला रे बा काने में एक झुमका पहिने ले आए। नाही, ओकरे कुछ ना, ना निकुरा बा, ना कान बा, ना गटई बा। तोहे हार देहे, मंगलसूत्र देहे, छागल देहे, करधन देहे, तबो तोहर गांड नाई भरता। त दिहू त का, 1.5 लाख दहेज त लिहू? वही 1.5 लाख में होई गया रहा। हमार बाप दुई चक्का देहे, 1.5 लाख कैश देहे, और का ले तू? कवन तोहर बेटा सरकारी नौकरी करत रहा, फॉर्च्यूनर दे देइत। 25,000 के गाड़ी किहे, 30,000 के बाजा किहे, उ कुल हमरे भूसा गा। कुल हमें बिना होई जात है। तू त कहत हो कि केहू बिना कुछ रुका रहे का? त जा, हमें बिन बिदाई रुकी का? रुका ना, उ तो बिदाई कइ लेबै, लेकिन जवन उनके घर वाले देखिहीं त का कहिहीं, थुकिहीं ने, कहिहीं भौजइये ना देखन, ओकर देवरवा त खोजे, न समधी खोजिहीं त। देवरवा खोजे, जा खोजई। यही बानवा सब देखत तबा, का झगड़ा करे हऊ तब? हाँ, तबे तो देखत हन, तबे तो ओसे कहत हन, तोहर भौजी कहाँ गई ना? त कहई दे ना भौजी। पड़ोसी दिखाई गया। कह दे ना भौजी मर गई। कवन जरूरी बा भौजी के का लाग बा? के भौजी के कब देखुआरी होत रही, उनकर बियाह होत रहा, तब त नाई आऊ पतोहू देखा दामाद निकन कि नाई। कूद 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 अपने मन से बियाह कइ लेत गया, ओम्मे नाई पतोहू के रज के जरूरत रहा। आज बिदाई होत लूगा लेके बती बतावा, जा ताला मारे है क्या? घर त हमार खुले भी, जातू काहे न? मतलब ना जाबू? नाही, हम ना जाबई। चलो जाए ने राड़, चली जाए भतार गाड़ा। तोहर माई बहिन राड़ होइ जाई। हाँ, ऐसे त कहबै करबू ना, तब का पुजावै आऊ हमरे लगे? तोहर माई बहिन ना राड़ होइ जाई। हाँ, अब गणिये मिर्ची लग गए तोहरे बिटिया कह दे है त। बड़किया आऊ है। चली इनका पूजा करी, जात ही त गोड़े हाथे गिरी। कवन राड़ बड़ी नीक बा, बड़ा सुख देहे बक ननद हो, हाथे कलछुल रहू हो, जात हू त रोई। का करे, कबहू निक भौजी उतना मोहेस कहे होए। का करे, चली इन्हें बिदे रोई, और रोई भतार गाड़ा का रोई ही, उड़ी थाइन, रोज भतार से का बा आए उ दिन हमार गवनवा जात ही जाइत, त जाइन ने फुलित हइन, मोबाइल पाई गई रहिन, पहले सुललात हइन, आ कवन बड़ी निक हइन, बियाह के पहले उड़ी जमी हइन, उड़े जमाई, ऐसन लड़की हमें नाई निक लगतीन ना, इनका बिदे चली रोई, ऐसी निक त लाख गुना हमार बहिन निक बाटई। पढ़े जात नीचे मुड़ी के जाए, नीचे मुड़ी के का आए, इनकरी के नहीं ना उठल लिख चूल्हा भई रहे। चलते ही सो दिखाई दे। अरे कोनो बात बा है क्या? झगड़ा उगड़ा भा रहा का? तार भौजी रिसियान है ना, दुआरे सोई हैं। जाए देते भौजी, उनके तो जनबई करथे। वह माई एक झुमका उनकर उठाए के हमें दे दे, सुई बिन उनकर गांड फूली बहाई है। आ छोड़ा उन्हें, एक भौजी रिसियान है, एक भौजी तो बाहिन है। हाँ, उ तो बा है, लेकिन ऐसे न करे चाहे ने। तो इज्जत के बात हवई है, रिसिया के बैठी हैं दुआरे। जैसे नान के लड़किया लाग हैं। के समझावे उन्हें, भैयो इन्हें फोन करके। तो का करेली, वो तो झुमका दे दिया हो तू उनकर। वो अपने माई से कहत रहे तो सुनबे नाई करीन। ए बेटिया, तू तैयार हो जाओ, चला विदाई करी, उ न आए। जानू, जरी बाटे कहत है, का करी, कौन सुख देहे रहिन हमें जौन जुड़ाब उनका देख के। जात हइन त जातिन ना। हे देख माई, उन्हें एक चीज का जरन बा है, वो जौन झुमकवा उनको ले ले हई है, तो उन्हें दे दे, हमें जब आटे बाटे तो हम अपन खरीद लेब, जाने। नाही बिटिया, तू लेहे जा, का करही, जिन बोलें। किचाइन करवावे कोनो जरूरत नाई बाटे, आज के बाही है, पानी देता है, लेता है, है, कल के ना रहा, ना दे ले, का करबू तू? दे दे उन्हें, मुँह फुलाए कैसे बैठी रहे। ले जा तू, अब हम हाथ गोड़ ना कटाए है, हम अपन कई लेबे, खाए बनाए लेबे, रोटी सेक लेबे, उन्हने के भरोसे है क्या? हाँ, इन्हें अम्मा के बनाई खियाए देबे कि नाई अम्मा? हाँ भौजी, देखू ताकू तनी, जनबे करतू ज्यादा उड़ी जाता हिन है, भैयो दबाव नाई लगावत हन। कह दा अम्मा अपने बेटवा फोन कई के कि ऐसे ही करत हिन। इतना दिन तक रहे इनके अपार भाई बाही हम, अब जाता ही अब फैल के रही सुकून से। चल जाए दे, तैयार होवन तू, चला विदाई करे, जाए दे। और रो रमू जी ने अपन चली जा, अपने घरे दुआरे देखा, अपन घर दुआर देखबू बना रहे ना, तो सब पूछे। और झोला लेके रोज आउबो तो केहू न पूछे, तब तो और कुआदर करे। अब हाँ ये हाल बा बियाहे दोंगे के, त रोज आइके बैठी रहबू तब का होए? ऐसे बियाह नाई भरा, हमेशा एक एक काम में भी नहड़वत रहे, मने कौन देत रहा, तब उनकर मुँह सोझ न रहे, हमेशा झोला लेके नैहरे पहुँची रहे। ओ का सोचत हन, जब बियाह कर जाए त अपने घरे रहे। अब जात त बाही भौजी ना, सुकून से रही ही। अरे तो बियाह है कि सपना कह दे क्या, साल दो साल विदा कह दे, अब दोंग देता ही, अब रही है एक आध दो महीने। जब हम आए त का पूरा ये करत रहथिन, हे ई हाउ ऐसे वैसे। तोहरन लगे तो बैठ बैठ के हमार भी पतो खराब भवा बा, जानो कि नाई, बुरा भर ले माना। हाँ, जैसे तू अपने नंद के संगे करे हऊ, वैसे सिखवत हऊ, उहउ करत है। हम कुछ सिखाए चल रे बिट्टी। खुदई के हथिन। तोहरे सब सहुरवा उहो सिखत घूम घूम रहने परोसे। चल उठ। मन बहाई हमहू चली जाई क्या? का भौजी तो हो झगड़ा करता हू है? अपने माई के नाई समझावत हू है, बोलत हइन जैसे। चल बेटी चल, जल्दी कर, उसमें तैयार हन, गाड़ी में बैठ गया हन, और लेट जिन कर, आवे खोए आए ना जिन, चल उठ। ए दीदी। दीदी, दीदी। का भा भौजी? बैठा, जब भौजाई मान ले तो रंग न लगाई दे, रंग न लगाऊ। उठावा गोड़वा। कहाँ हइन अम्मा? बाहिन, तैयारी वैयारी करत हइन घरवई में। अच्छा, रंग ना लगाए लेवे चाहत रहा है। अब भाई अनूठी नाई बतावल। पगलाए उगलाए गई है इनका। उहै लगत पगलाने गई है इन्हें, बस चार बोंगरा भा के रात मांगरे वाला ना तो सही होइ जाती। हमका लागत केहू हरके बा है। का जानी? और केहू जरत होए तो उनसे ना उहै हरके होए। ई मेहरारू है इन्हें कि नीलज। दुआरे खटिए ना, ना धइवई सोवत हइन, धइवई सोवत हइन है। पागल होइ गई हैं एकदम, और कुछ नाई। अम्मा बेकल होत हइन कि काऊ दई देई, हेई हाउ, हेई हाउ। इन्हें आई कि आई काम धंधा करवाई लेई कुछ, खाना पीना हेन तेन। पगलाई गई हैं, इन्हें पसरी हैं, खटिया तोड़त हइन है। करवट लेई ते चरचराए खटिया पूरा। हाथी ऐसे। जाए दे, तू का करे बोलबू ओनहई। का करे हम सब? या, गई। का करे घर हम गई है? का जानी। चला होई, वो लग गए कोरियावा। कहब त कहीं हमार घर नाई हौ का, जाता हुआ त पुजावत हुआ बैठ के ही। अच्छा, जवन यही खात हू तू, यहाँ रहत हू, ई खड़ी जरा हो बता। अचरवा लई लू पूरा, मतलब जात हू तो पूरा साफ कइ देबू, पूरा अचार खाई ना हुए में का। एक नाते तो उठ के आएन, कहे चली देख लेई, हमें पूरा विश्वास रहा बुढ़िया दई देहे होए। नहीं तो उठ तो ना। लई जा ना, ला। लइहो खाई ना, उ चार ठे बचा बा। का एका छोड़त हू सौती भी न, लई जा, इहो चापी ना बा। जाए दे अब छोड़ा। रह जा, अम्मा बतावत है, ढेर बउराई गई हैं। इतना एन उदा पात मचाए हैं ना कि पूछे की ना। चलत है माई से कहा, हमने का करे, झूठे हमें खियावे पियावे लगत ही नहीं बैठाई के। बैग त भर गे एकर कपड़े से, और कब हाँ आमा आए। करे बिट्टी, का? तोर त बैगिया लद गे, भर गे, बंदे नाहीं होता। और ई कुल कहाँ धरबे? हम तो सोचे थोर के चूरा लेहे जे, और एक डब्बा अचार दे दे है, लेहे जे। ई अचरवा बिना बाई के चाहिन करे से भौजी, तब से फिर यही लाद देता रहा है, हम ना लेके जाबे अचार फचार, जितना बाटे हमार उतने रहाई दे। अब कुछ मत दा, जानू की जाए, देख देख के ओकर फाटत छितरात है। अरे तू ले जा चुप मार के, जवन हम देत हई, अब ओका बरबराए दे, उहे देख के गई ना अचरवा के डब्बवा, तबे तो उनका देखो, जलन होता, ई जलन है। आज अगर मैं विदाई न होत रहत ना, त इहे उठाए बर्तन उनकर कपरवाई फोड़ित। ये दे दे ले गया। ले ले तन बर्तनों दे दे भर के खबरियम ले जे कुल। ले कुल ले जो ले। हले ले री। देखत हो, इतना उदापात करे बा, मर जी। हले बिट्टी कोहड़वो ले जाते ना, गुड़ नाई के पाक बनैने आए, पका बटबे कि ये कड़क बे एकदम। भले फेंके हैं ना, वही गुस्सा में भर लेता हूँ। हला ला, यो ले जा, कुकरी कटाई ना जा। का फेंके सा? हाँ, ले ले तू ना, गुस्सा में फेंके हैं तो ले ले, कौनो जरूरत नाई बटे है। धई दे, दमाद पहिरी ही हमार। जाए दे। कहीं तो कह दे, तहिन तो देहे रहे, लड़ाई जितना लड़े खोई। का हमरे मोह नाई ने का? बच के रहू, नहीं तो का दिन बैठ जाए, तो लीप पचौनी निकल जाए। गोभिया ले जाबे बिट्टी। पागल है का मम्मी तहूँ? अरे जाबू जना जाते मन भाजी खरीदे लगबू। कह दू हमरे भाजी के पेड़ रहा, फरा रहा, गोभी, आलू, कोहड़ा लेहे आए। अलग बोरिया में तब कह दे साग सब्जी। हमरे कपड़ा वाले मत भरा, कुल दागी धागा लगे। हाँ, ला, ला, थैले। हाँ, ना, ये भर। ना, यही में। जवन मिला जाए, लेहे जाए, नैहरे के धन ना छोड़ा जाए। तब का? भर। इम कौन ना दे। हाँ। भरा, भरा, सही में नीक लागत होएला। पकल का बरवा ना डाई करबू। यहू लेहे जा। बुढ़ापा होइ गई हऊ। भर दे। बुढ़ाई गऊ तब से बियाह भवा है, उड़र गऊ, भाग गऊ तब। लइके सोय लिहिन, चच्चा लड़के गिरवाई लिहिन, तब विदाई होता। जना जा। अब मत बोलू, जानू कि ना, अब तो तोरे मुँह में छेद होबे ना करे। फटफटाए दो इसे। कुत्ता भूकत रहे, हाथी चलत रहे, चलत रहे, चला। एका हम ले चलत हई गाड़ी में धरबै, और एका कुल धई देत ही। और तू आवा, अपन बैग लेके निकरवावा। हाउ सड़म्फवा कह दे, बैग ले जाए। एका कस बिट्टी, खुला जाता। कस दे, बैठत नान का। हाँ, बस, चल। अरे, हे, ई सोयाबीनवा बिसर गए। हे भगवान, जाए दे तू, मम्मी तो हऊ। हाँ, तो का होए, यहाँ ढेर के भराए रहे हैं का, इनका मोटका खाए भी न छोड़ दे क्या? तो हूँ गजब हूँ। चला। चला बिटिया, का रोवत हूँ? यहाँ से बढ़िया ही सुकून से रोटी खाबू। यहाँ त कैला डा मचाए बा, देखत हूँ तोहरे जिए के। अरे, अरे भौजी। कहाँ गऊ हो रे? चली आवा, एतना तरसावता। अरे भौजी, पता न कौन गलती करे रहे, जवन भौजी आपन दर्शनवो नाहीं देत हईन। का जनी कहाँ चली गई? चुप रह जा। अरे मोरे मम्मी। रोवा जिन बिटिया, चला। देखा त उठ नाहीं पावत हईन भाई से सहिन। पसरी हईन है। जाए दे, चल। बुलौतुन हो सड़म्फा, देखा आवत हिन कि नाहीं। का हो दीदी? कोठिला से पसरी हईन। ला, इही बिदा कब से परेशान हो। ला, देखो इनका छछन। बस। आई। दांते काट ले जोर से। 500 में। देखत हऊ अम्मा, 200 देहत 500 बिदा मरत हईन है। अरे बाप रे, सहू है दीदी, तू ना जानत रहे। तबई ने छछन्नी हईन बहुते। चुप रह बुट्टी, हम तोरे पर्सिया में रखे हई 1000 रुपया। हाँ। आ गिर जाए पैसवा, इनमें रखे हई। जा, कैसे जीव छूटे भलाई ऐसे जा तू, जा उनका और कतौ जाई खोए दुलहिन सुलहिन आ नहीं। तू दे दे भौजाई हो, केतना ना ढाई ढाई ऐसे ही करबू। कनवा में का बजा बा? पैसा नाई बा, दे दे ना, आई तो कुछ आवे। अरे मोरे बाबूजी। केतना पकड़ के रोवा मिले ना, जब बटवाई ना आई की हा, होत त मंजन ना लई लेती। कुछ दे, तब अच्छा रहे। अम्मा बनाई लेट होता। चला बिटिया, वहाँ देखा चिल्लाता हत गान गाड़ी वाले। चला। चला। जा। देखू, छछन इनकर सबका। आई रहू पुजावा करता हुआ बही की भैंसी गांड़ से मोह लई। तू भैंसी गांड़ से मोह लई ले। जा पिए गइन तऊ छोड़े न जाबू का टेम्पू वाला। आई रहू चाटा, सोचू लड्डू वड्डू बटे, आई यहू है। फिर है, बझब जना कुछ कनवा में करे। भतार गाड़ऊ, कब से देखत ही दूर से। बीमारी धरे जना इनकरे पगला के, कब से परेशान हईन है। गइन जना कैसे जीव छूटा। एकदम ही नौटंकी कइके धरे रहिन है, बुढ़ियउ रहिन है, देत हईन अचार खटाई चुरवा ले जो है, ले जो घरे उठाई ले जाइन है। जा, जा, तहु बाऊ जिन, 2-4 महीना लौटू जिन। 2-3 महीने बाद रक्षाबंधन आ जाए, फिर फाट परी ही कुकुरियस।